अँखिया नींद से भरी रजऊ कहाँ रहा, हाँ, अँखिया नींद से भरी पियऊ कहाँ रहा। अरे आओ, आओ सुकड़ू बहू, आओ, आओ। अरे कौनी ओर हो? अरे बड़की जीजी, तोहरे ही घर की ओर आए रहन। अरे तोहरे जौन देवरानी है दक्षिणहा। हाँ तो का कइ दिस हमार देवरानिया तहार? अरे अब का बताई, का ना बताई, हमरे कपड़ा के साई लइ लिहे ही, अबहीं सी फार के हमें दिही नाई। अरे ऐसा कैसे तू जान गयू कि तोहरे कपड़ा के साई लइ लिहे ही, सी फार के तुहें दिही नाई? केन सिए हुआ तो? अरे अभी तो 4 दिन से दौड़ दौड़ आई थे, अब सियब, अब सियब, अब सियब, बिहान आयो, परौं आयो, नरसों आयो, चरसों आयो। ए दखिनहिया, दखिनहिया रे। हाँ, हमारे जीजी का हो? अरे दादा, सुकड़ू बहू आई। का जीजी? यह पूछो सुकड़ू बहू से। अरे का हुआ, सिए हुए हो हमार कपड़वा? दादा, आज हमें जाए के अपने नैहरे। अब पैक वैक कइ लिहे है कुल, कहन जाए वो सटा उठाए लाई। पूरा तैयारी बनाई लिहे है, सड़ियों में फाल वाल लगाए अपन, खाली बस ये पेटीकोट ब्लाउज तो सिए देहे हुआ गोरी था। इते 4 दिन से आई थे दौड़ दौड़, आज तो सी दिहे होबू। काव कही, काव ना कही, माफी दियो, क्षमा दियो, नाई सी पायन। अब देख ले जीजी, देख ले अपने देवरानी का, मने ऐसा न करे के चाही, हमार नाक कुछ कट जाए कि नाई कट जाए हो। उहे साड़ी हमें पहिन के जाए के लड़की देखे, हमरे भाई बेटो ब्याह तय होत है। अब वही का पेटीकोट ब्लाउज अबहीं नाई सी। आज हम कुल पैक वैक किहन है, आज हम निकरबे रहन, बिहान नाई परौं देखे खा लड़किया। अरे तो परौं देखे खा ना। तो मने आज हम निकरे वाली है, परौं हुआँ जब हम नैहरे जाब तो हुआँ हम जाए के लड़किया कती बाजार बाजार करे। हमरे भैया कहे रहे बहिनी टाइम से आ जाओ तो चलो कुछ साड़ी कपड़ा लत्ता कुछ लड़किया कती खरीदे खा तो मार्केटो चली चले। अरे अब हम का बताई, चूक होई गए। ई बताओ, जब तुहें नाई सिए फारे खा, नाई तहार मन लागत है, तो का करे तू सिलाई मशीन मंगाई का सबका साई लइके बैठी रहती हो, आ? सिए फारे मतलब जेकर कपड़ा लिहे हो, तेकर टाइम से सी के दियो, और नाई छोड़ दियो अपनी कुल काम तू। अरे तो हमारे जीजी तू यह बताओ कि मने हम कौनिया घरी कमवा छुट्टी पाई से ती सिए फारे बैठी, रतिया दिना तो हम कमवे में नधी रही थे। 10 बजे, 12 बजे रात के जो टाइम पाई थे, तो हुआँ वही टाइम हो जाता का 1 बजे, 2 बजे रतिया तक सियब का? हम कमवे से नाई छुट्टी है तो का हम सीबे? एक जनी जौन छोटको देवरानी आई, वरना तो तू कुछ हड़बउती नाई है। अगर वही कमवा धमवा सझा वाला निपटावे तो हम सी फार ना दिया करी 10 बजे रतिया भरे। तो तू छोड़ दो अपन काम, अपन काम तू एकदम छोड़ दियो। तोने पर तू कहत रह्यू कि हम बुटीक खोलब, तोहरे मान का बुटीक बुटीक खोलब नाई है। करे वाली होत है तू चमका थरुआ में। अब का कही सुकड़ू बहू, मने माफी दियो, अब गलती होई गई नाई सी यही। अब देखत ही देवरानी हुए, जेठानी हुए के इतना डांट दिहन। आजकल केहू ना तने अपने जेठानी के साथ। अब ये से ढेर अब हम का कही। ले लो ना हुआ, हमरा पेटीकोट ब्लाउज अगर तोहरे हुआँ सेटा बैठे। अरे मने हाथी के कहूँ चूंटी खोई कपड़ा। अरे मोरी मैया, मने दखिनहा देखा तू, तोहरे नाते चार बात हमहू पाई था, हम हाथी बनाए दे। तो ठीक है जीजी, तू जा नौको देरान से कह दियो कि वो काम धाम कहिए जौन बकिया है, हम बैठ के सुकड़ू बहू के सी दी थे पेटीकोट ब्लाउज। हे, तनिक तू 2 घंटा डेरा में जायो, अब सी दी हमरे देवरनिया। हम आई बनाई लेबे, सी दी है तो लाग दे जाओ हमरे घरे। देखा थे, कि समा हाथी कह के चली गई, जान पहचान के भतार कमाई खाई था, यहू मर देख का। अरे तो उनका मर्दा थोड़ा ना कुछ कही से, कहीं तो यह ना, वह मने, जीजी हो, जाए का नौको से कह दियो, जानियो, वो हमरे साथे मने तनिको भर हाथ बटावत नाई ही, कि तनिक भर हाथ बटाई दिया करे, कमामा करा ही नाई चाहत ही, ना साझक लपटिया थी ना भी नहीं। हाँ, बूढ़ो गजब करही, बुढ़ौती तक 12 ठो पूत पैदा करे रही, कानी का पतोह उतरी है वही में। ऐसे नहीं कि एक ठो भाई रहा तो वही पर बन्न कई दे होती। ना तो पतोहन महिचका दाजी होत, ना केहू केहू पटीदारी करता, बढ़िया से घर चलत। अरे अकेल चौकेल पतोह रहती तो सोचत थी कि जौन कुछ हुआ हमारा है, करब तो, ना करब तो, करब तो बनबे करी, ना करब तो बिगड़बे करी। दुई चार ठो, 10 ठो, 12 ठो में पटीदारी होबे करी। तो का करी हम? अब जाई बूढ़ा के समझावा, का करे 12 पूत पैदा कइले रहे हो? सबसे जेठ बड़ी हम यहाँ घर में उतरी रहन। हम जितना जितना सहे है ना, उतना तोहरे लोग नाई बर्दाश्त करे हो, और ना करबू कब्बो। हमरे आए पर पाँच छह लड़कन और बूढ़ा बदियम पैदा किए हैं, समझो? और ना सठियो मसाला पीस पीस देत रहन। हम आयन तब चिरकहवा नरदहवा महतारी आए रही, तो उ जब मरल तब पछुआ है आई, चौर मुसुक्का आई, लड़का आई, दखिनहा तू आयु। अब छोटको आही, अबहीं देखो पाँच छह ठो तो अबहीं और उतरे के बाकी ही। रकम रकम कही है, का करबू? अब और सभे नैहरे चली गई, हम ही तू ही ओहो नौको ले है, तो हम ही तू ही नौको ले है, तो नौको से जाके कह दियो, करावा करे कुछ हमरे साथ कमवा। उनके जने मरद अन्हा खोपड़ाई चढ़ाए हैं, नाई सिखा पोते कि जाओ, भौजाई हो करत ही तो साथे लपटियानी रहो। अरे अच्छा ठीक है, जाई तो कह देबा लाग लपटियान रहे और करे नहीं, नहीं, यहाँ ही हमहू तनिक सोचन कि बूढ़ा हमें जिम्मेदारी दिए ही, मलकई थमाई दिए ही, तो हमहू जानो अब ऐसे चली जैसे चलक चाही। तनिक एक आध महीना का आराम उन्हें दे दी, अपना नास जानत रे दखिनहिया, खुदे नाई हम आराम पाए रहन, जैसे भी यही कान चारे छह दिन बाद हमरे बूढ़ा भीतर छुआए दिही। और जब हमरे बाद सभे यार पसरत गयू, रेंगत गयू, आवत गयू, तो सस हम दादा सवा सवा महीना केहू भीतर नाई छुआ दिहन, हम अपने बल पर जानी। आ जीजी तो बात का बात रहा, तू बढ़ी चढ़ी पतोह है आए रहू, तो बूढ़ा तुम्हें भीतर छुआई दिए रही कि चलो एक से दुई भयन। वकील तो अब यह समय तीन तीन जनी है, मान लिया सभे जनी नैहर पकड़ ली है, यह साइड नैहरे चली गई, के मम्मी औरे, के फुफो औरे, के मौसी औरे, सबके कुल जवासी लाग गए रहा ही बीच में। तो यही एन वक्तवा पहिया तू है, हम है, नौको है, तो जब नाय खचली भर परिवार वैसे किया इकट्ठा है, तो कम से कम करामे धरामे कुछ। अच्छा चलो, तू चलो अपन काम धाम देखो, कहबे करब, काहे नहीं कहब। हाँ, आज वो कुछ कहती थी तो इनका पेटीकोट ब्लाउज जो नंगिया गई है, हम मुंह पर बहा दिए, कहिए नहीं सीखा। ये जौन नौके जमानवा का आवत ही और खतरनाक होती। बताओ ले, काल जिज्जी से कहन है कि जाए के नौकर से बरहन दे दियो कि हमरे साथे साथे कुछ करावे धरावे। हो बा गुम्मी मार बैठ गई, कुछ कहते ही नहीं मन। अबहियो हम ही अकेले भंडरवा नेउधित है। लागत है अब हम ही कुछ कहत परी। यह देखा, कैसा रकम रकम का तरकारी आवत है नौको काई। बड़ा भौकाल है। अरे हमरे देवरुओ कम नाई है। भौजइयन के राज में तो यह मेर का तरकारी कब्बो नाई लात रहे हो। हरियरका गोभिया जौने ब्रोकली बोले हो, शिमला मिर्चा पियरका वाला, ललका वाला। नहीं वह हरियरका वाला आवे। मेहरारू दाई बड़ा दिमाग होई गए, नाश्ता पानी रकम रकम का लावे लागे घर में, नाई तो तू भुजी भांग नहीं लावत रहे। सब बड़े चालू हैं। हे ठंडी ठंडी हवा में दिल ललचाए, हाय रे जवानी दीवानी। ए देवरानी, ये का कणो कणो करे लागी? अरे उठो ही, सुनात नाई है, तहार जेठानी लागी कि बड़की जेठानी का बोलाई, तब उठबू। हाँ बोलो का? अच्छा ये बताओ कि बड़की जिज्जी तो जेठानी लागे, मारे लिहाज के हम उनसे नाई काम करा पाइत है, तो आखिरत में तुही सोचो कि तहार जेठनिया हम लागी, तो तुहे ना इतना सोचे के चाही? नहीं, बिल्कुल नहीं, तोहरे सोच से हमार सोच हइये नहीं है। अरे तो सोच हमरे घर करो ना, बड़की जिज्जी के हम इतना इज्जत करी था, अपने जीते नाई काम अढ़वाई था, तो भल पूछो तो हमें और बड़की जिज्जी का तुहे कुछ अढ़वावे नहीं चाही, खुद करे के चाही। आखिर दोनों जनी तो तहार जेठानी भाई। ई तो कौनो बाते नाई भाई, ई सब पुराने जमाना रीत रिवाज हुए कि जे छोट होते बड़े का अढ़वा नाई सकत है। अगर ऐसे करे लागब तो एक वर्ष जेठनिया जेठानी है, सबसे छोट हम ही है, तब तो हम एकदम पकड़ के पसाए उठब। अब आजकल का देवरान का जेठान सब बराबर ही, पतोह तो पतोह, सास के नजर में कुल पतोह एक बराबर होती। उनके नजरिया में नाई ना देवरान जेठानी वही हमरे लोग। सास के नजर में बड़की, छोटकी, मझिलकी, सझिलकी, जसस जे आ रहत, तसस ते रहत है, समझू? बड़की बड़किए रहत ही, छोटकी छोटकिए रहत ही। तो जिज्जी का अगवा हमरे लोग छोटे होई तो छोटे बन के रहत। और सासु के नजर में बड़की बड़किए रही और यहरिया जितना हो सब छोटे नजर आइबू। तो कहा का चाहत हो? यह कहा चाहित है कि अब देखो तुम्हें आए सवा महीना होन जात है, अपन काम धाम करावे भाई सीखो, साथे लपटियाओ। देखो अभी हम नया नया अपने ससुरे से आए हैं और इतना हमार काम करे का आदत नहीं है। हम अपने घरे खाली सब्जी काट देत रहन, झाड़ू वाड़ू लगा देत रहन, चाय बर्तन धोए देत रहन, आटा वाटा कबो सौकिया के सान वान देत रहन बस। खाना पानी तो हम कबो बनैले नहीं है। तो चलो ना खाना पानी धीरे धीरे जब हम बनाई बगले बैठो सीखो तब तो आई। हम अच्छे घर से है समझियो, एक काम नहीं हुआ करे है। तो हियाँ नौकर चाकर लगाई उठे का तुम्हें कत्ती? जवन बात हमार सास नहीं हमें कह सकत ही, बड़ी जिज्जी नहीं कह सकत ही जेठान हुआ, तो तू कैसे कह सकत ही? जैसे बड़ी जिज्जी जेठान वैसे हम हो तो जेठान ही भाई ना, कितना जेठानी तो हो जब तुमसे पहले आई बड़ी हुई। नहीं तो हुआ हमरे नैहरे नौकर चाकर रहे, बर्तन माजे वाली महरी ना आवत रही। हम काम ना कर पाइबे, जाओ बनाओ बाई था। ठीक है ना करो, देखते हूँ मैं भी आगे होता होता का है। बड़ी आई हैं, खामखा ही आके दिमाग खराब कर दी। एक अक्षर पढ़ी लिखी नहीं लग रही हैं। यहाँ हाई स्कूल इंटर बीए करके हम आए हैं सबके नौकर बनने। अरे ई केकरे इतना डर नहीं लागत है? हमार सरफ और साबुन क्या यूज करत है? लाओ अपन सरफ अपने कमरे में उठा ले जाई। वाह साबुन, साबुन तो यहाँ बाल्टी के लगे रख के गए रहन, तो हमार साबुन के टंकी के ऊपर रखिस? ले ली हम अपन सबनो। हमें तो लागत है हमार सबना यह जेठनिया यूज करत ही। शर्म नहीं लागत है नई नई देवरानी के साबुन सर्फ यूज करत? हटाई दी हम, हमार नहीं तो खत्म हो जाई। अच्छा देवरानी बताओ, वहाँ से सबना सर्फ के हटाई दीस? हम हटाए हैं, हमार रहा तो हम हटाए नहीं, एमे पूछे वाली कौन बात है? अच्छा, तो ये तू नवा रिकित निकाले थी? आज तक यह घर में ऐसा नहीं होता है। हम भी यह कहा है ना, अपन साबुन सर्फ निकाल दी, जेकर मन कहे ते खर्चा करत रहा। नहीं तो हमार बिल्कुल नहीं यूज करो, हमार केहू यूज करी तो का हम यूजे नहीं करब। वो कुल पुराने जमाना में होत रहा, अब नया जमाना है, केहू का साबुन कैसे केहू शरीर में लगा सकत है? सबके साबुन अब अलग अलग होए चाहिए। ठीक है। बढ़िया है, तमीज तो है नहीं, देवरान के कुल चीजी में लपकत ही। जवन जेठान समझदार होती खुदे नहीं देवरानी कोनो चीज यूज करी। ए भौजी, भौजी कहाँ हिउ? अरे आओ देवरू, ये पिछवरवा कहानी है। भौजी। हाँ, का हो बोलो, बड़े जल्दी में देखात हो। अच्छा ये बताओ भौजी, हमें ड्यूटी जाए का, अभी तक खाना काहे नहीं तैयार भय? अब तो भैया हमें कुछ मालूम नहीं है, दखिनहा हमें कुछ कर ही नहीं देती। तुम्हें मालूम है, तू जानता हो कि दखिनहिया हुआ, चाहे ललकी हुआ, चाहे पछुआहिया हुआ, चाहे चौरमुसुक्कन हो, केहू हुआ, हमें जेठान जान, तबे हमें काम धाम भाई नहीं अड़होती। तो हमें कुल से मतलबे नहीं है, हम बारह बारह कैसे कुल अपन खाली ताक में रही थे, का कैसन हुआ था, कैसन नहीं बस। नहीं, हम देखी था ना भौजी, देखी थी कि जब से हमार मेहरारू आए, तब से ये जौन दखिनहा भौजी ही, इनका चाल चलन कुछ बदला देखात है। का चाल चलन बदला देखात है वकर? अरे, काम नहीं ये करा चाहत ही। पहले देखो, हम जाए के रहत रहा कामे, हैं? फट से खाना वाना बनाई ले, कहे देवरू, चला, परुसे है, ठंडात है, खाई लियो। अब तो ऐसन कुछ है ये नहीं है। ई सब बड़की भौजी जानत हूँ, खाली हमरे मेहरारू का ऐसन भा है। न जानी काहे दखिनहा भौजी इतना मन का ऊ करत ही। ऐसन है ना भौजी, तू दखिनहा भौजी के समझाई दियो। ठीक है भैया, समझाई देबे, लेकिन तो तुम अपने मेहरारू के समझाओ। तनी अब सवा महीना होई गए, अब कुछ करावे धरावे साथे। देखो भौजी, वो बड़े घर का, कबो खाना वाना बनाए नहीं उतना। तो भैया आखिर बड़े घर के हुआ, मान लिया सबसे ज्यादा लेके आई, ठीक, हम उस ढेर लाही, एहरिया जितना पतोहिया लेनी है घर में सबसे ढेर लेके आई। तो का जे ढेर लेके आवे तो कुछ करे धरे बना करे, ई कौन बात है? और रही बात बड़े घर का हुआ, तो हुआ से नौकरे चाकर लेके चली आए होती, हियाँ उन्होंने करता है। भाई अब घर में परिवारी लम्बा है, तो काम धाम तो करो ही पड़ी। आखिर तब अब तू ही सोचो कि तहार मेहरवा नाई जो करे चाही, नाई करी है कुछ, ठीक है, हम तो भाई अब अपने दर से कहित है, समझाए दिहो तुहूँ कि मने लाग लपटियान रहो, कराई लो, हाथ बटाई लो, हाली होइ जाए। तो या तो अब की जब नैहरे जा तो वहाँ से दू ठो नौकर लिहे आवा। बहुत बड़े बड़े घर का मेहरारू बिटियन देखे नहीं भैया, जात ही तो संभार लेत ही। अरे वो नैहर रहा, ई ससुराल हुआ, यहाँ कुछ ना कुछ तो जरूर करे पड़ी। ठीक है, अपने स्तर से समझाए देबन ना, लेकिन भौजी कह दो ना, दखिनहो भौजी संभरी के रहें, बहुत पटीदारी हमरे मेहरारू करत ही। अब दखिनहा भौजी में हमरे मेहरारू में जमीन आसमान का फर्क है। अरे काहे दखिनहा में, सबका मिलाई लो, सबके में तोहरे मेहरारू में जमीन आसमान का फर्क है भैया। हाँ तो वह कही था, तोहरे लोग का तो मैनेज कुछ करे ही पड़ी, तोहरे लोग को पढ़े लिखे ना रहू, बीए कई के आही। जाई था, हम बिना खाए चला जाई था, आज कोनो बात ना है, बाहरे जाब नाश्ता वास्ता कर ले, लेकिन समझाए दियो भौजी। बड़ी इनका मेहरारू बीए कई के आही तो चली हमरे लोग गोड़ धोई, कोनो गलत नाई दखिनहिया कहत रही। बड़की भौजी हो, हमरे मेहररुआ दखिनहिया का तबीयत खराब है, हम जात ही उन्हें डॉक्टर के दिखावे। का होई रहा है? बार बार करक पकड़ लिया था, कान क्या है कहा ही नहीं। इतने जल्दी जल्दी करक पकड़ब तो ठीक नाहीं है। करक वरक कमजोरी से पकड़त है, कमजोरी से कमजोर होइ गई। हाँ तो जाई हुआ डॉक्टर का दिखा, खाक दर्द दवाई जौन दिए, खाए वहाँ ताकत का और का। हाँ हाँ बिल्कुल, जब से हमार मेहरारू आई तब से देखी था दखिनहा भौजी कुछ ज्यादा बेराम रहत ही। अरे तू का कहत हो? मने हम नाई देखी था, जब से कुंवार रहन बियाह नाई भरा तब से लइका अबहिन तक उन्हें कब्बो कुछ होत नाई रहा, 12 मास नीक रहें और काम करें। और बीते यही सवा महीना से देखी था तब से चार दाईं बेराम होए भई। देखत हू भौजी? अरे चार दाईं बाबू, चार दाईं से ओकरे करक जल्दी जल्दी अब पकड़ लियल करत है। ई कैसन बोले लाग बड़की भौजी? ऐसन तो ई नाई रहा, हमें लागत है मेहरारू के सिखाओ पढ़ाओ माँ कैसन बोलत है। हम नाई देखी था, हमरे आँख नाई है, काहे केहू सिखाओ पढ़ाओ माई। रहा दो हे भैया, तू ले जाओ अपने मेहरारू का दवाई वाई करा लाओ, ज्यादा ध्यान ना दियो। ठीक है भौजी, जात है। गजब गजब का डरामा हमरे घर मा है। कहो देवरानी, मने हम दवाई करावे का चली गए कि घर मा बर्तन जुठा परा रह गए, तू माजियो नाई। एक बार नाई, हजार बार हम कह दिए ही, बर्तन वर्तन हमरे यहाँ महरिन माजत रही। हाय रे दादा, शुरू है डरामा दोनों जनी, दवाई का करा काहे कि शुरू। तब जब महरिन तोहरे यहाँ माजत रही तो काहे नाई महरिन ये दहेजो में लिहे आयु, जब नाई ढंगा रहा। देखो, तोहरे लोग का हमार दाज नाई है, समझियो? हमार मर्द नौकरी करत हैं, पढ़ा लिखा है, तोहरे लोग का मर्द इतना नाई पढ़ा लिखा है, ना तोहरे ही लोग हमरे इतना पढ़ी लिखी हो। तो हमरे दुई परानी तोहरे फैमिली में सबसे अलग है। और हमार मर्द रेलवे का नौकरी पा है, तब हमार महतारी बाप तोहरे घर में हमार सदिया कइ दीन, उनका सरकारी नौकरी देख के नाई तो यहाँ करते भला। अरे तो हमरे लोग जानी थे कि पढ़ लिख के आगे बढ़ी गए तो पढ़ी लिखी मेहरारू से बियाह भय। अब हमरे लोग का मर्द जौने जमाना में रहे, एक ठो दू ठो कहूँ स्कूल रहत रहा तो रहत रहा। और हमरे लोग तो दादा जौने गाँव में रहन हो जाए पर खूब लम्बा तना आई पढ़े न तना, नाई जमाना में हमरे लोग के पढ़ाई लिखाई का इतना महत्व रहा। तो काहे पढ़ी लिखी आए गहू जिए नाई देबू? आखिर हमरे लोग के अगवा बड़की जिज्जी जेठानी हुए तो हम हो तो हूँ उनके देवरानी हुए तो हमरे तोहरे दोनों जनी मिलके करे के नाई चाही। सथवा लाग लपटिया जाबू तो का होई? ना मानो तू हमें जेठान, ठीक? लेकिन सथवा लाग लपटियान तो रहो। हम नाई कह पाए बस। खाली तहार मर्द तुम्हें बढ़ाए है ना, 1 मिनट में तू सही हो जाती। सुनल में बड़की जिज्जी कुल? सुने ना, हम नाई सुने ना। अरिया बगलिया पड़ोसिया सुनिन। जा देखो कान लगा के नाक के सुनत हुई तो नाव बदल दियो। तोहरे लोग टोला मोहल्ला मनइन का मजा लेवावत हो खाली। हटो, नाई तो माजी जाई थे माज ले बैठ के। रहा दो जिज्जी, का कर मजबू, हम जात है माजे। रहा दो, रहा दो, अभी तू आज दवाई वाई लेके आए, आई था माज दी था। अनाही जिज्जी, माजी था। बताओ, इनके भी जनी तो अपन दुखड़ा आके हमरे आगे गाय देती। वो मन का शिकायत, वो मन का शिकायत। इनके लोग का तो माथा हल्लुक हो जात है। और हम इनके भी जनी टेंशन वाले के कैसे जी? अम्मा बा जब हमें जिम्मेदारी देही बड़ी पतवा है। जिम्मेदारी का दे दी कि हम अलग टेंशन में मरत जात है। ए जीजी, हाय ये देखो ही, ये तो हमरे नैहरे है, हमार छोटी बहिन हमें दिहे रही। का बोले, देखो जीजी, ई साड़ी कैसन है? थाल लगान है आज। दादा, तोहरे गुलबी हवे रंग ज्यादा नीक लागत है। ये कलर तुहार एकदम पसंद है। बहिनियो ये कहे रही कि दीदी तुम्हें गुलाबी ज्यादा पसंद है, ये हमारा गुलाबी दिहिस। नीक तो है, महंगा हो देखात है। हाँ जीजी, अरे पूरा 3500 का साड़ी हुआ। हाँ तो नीक तो है। बड़की जीजी। अरे तू यहाँ खड़ी रही, कब आयो? हो गया तहार मार्केट वार्केट? हाँ जीजी, सारा चीज ले ली हम, कल नाई परसों भर निकल जाब। और हाँ, हमरे बड़ा भाई के शादी है तो आपो लोग का आवे है, तैयारी बनाए लो आपो लोग। दखिनहा दीदी, आपो तैयारी बनाए लो। काहे नहीं, काहे नहीं, जैसे तहार भाई भाई वैसे हमरे लोग का भाई भाई, जैसे तहार नैहर वैसे हमरे लोग का नैहर, इतने प्यार से कहते तो काहे नहीं चला? अब आज हम बाजार उजार अपन कुल कई लिए हैं, आपो लोग अपन तैयारी वारी बनाए लो। ठीक है, ठीक है। चले खा, सबका का जाने रहो। हाँ, हाँ। कहो जीजी, इनके भाई की शादी है, तो ना होए यह सड़िया पहिन लेब नहीं, अच्छा लागी? देखो, कहतो ही सब है चलो। हाँ, तो अच्छा तो लगबे करी, पहिन लिहो। ए भाई, आज देवरानी अपन पूरा तैयारी करत ही, बिना हमसे देखी थे, तैयारी में लाग ही। तो काहे नहीं हम्मे और जीजी चलक कहा थी? हमसे और जीजी से तो नहीं कहा थी कि तोहरे लोग धरो उठाओ। वही दिना तो कहे रही जब मार्केट बस आए रही समनवा अपन के लेके कुल। दादा, हम तो अपने सड़िया पर के ब्लाउजियो पेटीकोट सी के बैठी है। के जाने कहबे कराबे एक आध घंटा में। अब बोरी ली हमहू। बड़ी जिज्जी, चली था। अरे ऐसा कैसा दादा, तू तो हमहू कहे रहू चला का, जीजी कहे रहू। अच्छा, मने आप ही कैसे कहाँ से भूलत हो? इतना तो दिमाग आपके पास होई के चाही कि भाई हमार हुआ, शादी हमरे भाई का है, और वो हमरे सगा भाई का है, तो सदिया में हमार उचित है जाब कि और केहू? अरे बाप रे बाप, अरे जीजी, देखियो, ये तो जौन मेर का जवाब दिया थी ना जीजी, हमरे वो आवत है इनका कुल जवाब दिया भाई। मने कहे रही और कहीं का कसम करी गई, तो तुम्हें काहे इतना परेशानी होता है? कहे रही तो कहे रही, आज नाई ना कही कि तैयार हो चलो सब जनी, तो हमार मन जैसे मान गयो, वैसे तोहरो मन मान जाए चाही। भाई मन का हुआ सगा, कहत तो ही, तो का परेशान हो? भिनहवे से एको काम में साथे नाई लपटियानी रहू, हौसला हौसला करत रहन कि अब्बा कहबू कि चलो, तो हम कहन लाओ चलो, अच्छा उनके, का बोले, ढेर सर सामान धरे के सरबे सरबा वनही घर में ठाना है, तो अपन धरे उठावे दियो, नई नवेली हैं, तनिक ज्यादा जलवा देखाई है, वही पहले पहले उठी जात ही। हमरे लोग का कवन अपन यह दुनिया जाए भिनहवा भाग आई, तू अबहीं रुकबो करती एक हफ्ता, तो गजब का तू धोखा देहू, यानी कि काम धाम में तनिको हाथ नाई बटाए आज। काम धाम अब की तो थोड़ बहुत कराई देहन, अब की जब आइब ना तो एक काम नाई कराइब। हाँ रे बाप, तो जीजी के न खवाई? ऐसन है ना, नाई निभात है तो तोहरे दोनों जनी लेव बाँट। हमरे घर में आज तक अभी तक देवरानी जेठानी पटीदारी नाई होत रहा। और दखिनहा तुहू कुछ ज्यादा पटीदारी पटीदारी करी हो। इतना पटियैती अगर करे है कि तुहे नाई सबर है, तो भाई और देवरान जेठान के तो बतिये छोड़ो, सब है तो वहीं अपने अपने नैहरे, बकिया तोहरे दुइ जनी देखी थे, जब नाई एक दूसरे से निभात है, तो लियो बाँट। तो जीजी तोहार का होई? हमार काहे चिंता करत हो? हम्मे दऊ अबहीं हाथ गोड़ जांगर कुल दिहे हैं दादा, तूरे तारे नाई हैं, हम कई खाइए। जाओ, पच्छू अलंग का कोठरी वही लइहे, दक्षिण अलंग का तू लइ लो। सुनियो कि नाई जीजी का कही? जीजी, पच्छू अलंग का हमें ना दियो, हमें आप दक्षिण ओर का दे दो। ठीक है जीजी, तो वन्ने दक्षिण ओर का दे दो। और उत्तर अलंगिया में अपना रहबू का जीजी? अगर ना वह कोठरिया में रहा चाहत हो, अपन सब सामान वहीं धइ ली। ई होशियार हो, अपना दुई कमरा छकई बेहू। ऐसन है ना, न पूर्व अलंग का वन्हे मिली, न पच्छू अलंग का तुहे मिली, और न उत्तर अलंग के केहू मिली। तोहरे दोनों जनी का जहाँ कहूँ रहे को जाओ, रुपया पैसा आटा तो कहूँ वाटर क्वार्टर लेकर रहो। सास के बनावल घर में अबहीं हम क्या हुई आज से बंटवारा कर दी तोहरे लोग का हो, उनके जीते। तीनों कोठरी में अम्मा ऐसा भूसा भरा दी है। हे हमारे जीजी, ऐसा ना करो हमारे जीजी, कहाँ से हम दादा वाटर क्वार्टर ले पाइबा? हम नाई बाटे बिकने खाए। अरे जीजी, अभी हमरे हस्बैंड के नई नई नौकरी लाग है, अभी वे लोनो वोनो नाई पाई है, कहाँ हम रूम लेकर अभी सेटल हो पाइबा जीजी? हम जीजी रहे जो घर में। जीजी, हम तो कहम माफी मांग ली, गोड़वा गिर जाई, ऐसा ना करो। और जीजी, हमरे ऊपर रहम करो, अभी नई नौकरी बा पा है, तुरंते मेहरारू के लेके कहाँ सेट हो जाइए, बहुत खर्चा बैठा था। आई अकल ठिकाने तोहरे लोग का? हाँ, हमारे जीजी। हाँ, हमारे जीजी। देखियो सब है, अब समझी सास ससुर का कीमत।